और भैया हरे, अरे आज हमरे के यहाँ रिश्तेदार आवत हैं, हमरे बेटवा करियवा के देखवार आवत हैं। और भाई सरवा अंदरवा से निकला नाई। का करत है बे करियवा? हैं? तोका कहे ने, आज तोर देखवार आवत हैं, जा दाढ़ी बनवाई के आओ। तोर कुछ समझ में आवत बाटे है? ससुर ना है तो सुबेरन से कहे बाटी है। का हुआ बाबू? सारे हमका ना आवे के पड़ई, नहीं अब आई जब हुआ ने, तुही से जाले पिछोड़वई जवन लात मारब ना, सीधा ही आ गिरबे। का करत रहे बेटा अंदर, हैं? कब से सारे हम बुलावत बाटी है, हैं? तोका सुबेरे बताए है कि तोर देखवार अइहीं आज, तोर कुछ समझ में आवत बाटे है? तो कहे जब दाढ़ी बनवाए आओ ना। हमका देखिहैं कि हमार दाढ़िया देखिहैं? सारे तोहार करिया सकलिया देखिहीं, ससुर ना है रे, भूंजा है, निकोला नाई है। तू ही तो भूजे रहा, के कहा तोका भूजे के? सारे जबान तो जिन लड़ाया, नहीं निकोले शुरू कर दे तोका हम। हाँ, चला कुछ नहीं। सारे भाग जा ना, नहीं जवन लात मारब ने। पैसवा तो देबे, तब तो जाबे। जना हमारे फूफा दुकान है, फ्री में दाढ़ी बनाई है। तू सारा गरियावे कोशिश तो मत करे, नाही तो ना वहीं जवन जवन मार मारब ना, अब मार के बानर बनाई देब। आ जवन आवत है ना, उन्नो देख के लौट जइहीं। अच्छा, जाए तो तू पहले पैसवा दे। सुअर से मुँह लेके सरऊ, नाही तोहरे पास बारह कटा के पैसा नाही है, हैं? हमारे पास पैसा नाही, छुट्टा नाही हमारे पास, 2000 का नोट है, समझे? हाँ, तो ना जाओ दाढ़ी बनवावे, ओइसन देखवारी हो, दाढ़ी आजकल के फैशन है। अरे बनमानुस जैसे शकल लइके गदहा, एक तो इसने करिए के बाटे है, अनियारे में खड़ा हो जा दिखाबे ने, और एम ससुर दाढ़ी बनवावे ना जाता है, जा यहाँ से। हाँ? अरे, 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 सुनत हू हो, कहाँ बाटू? ए करियो क माई, अरे तनी एक पैसा दे, 50 रुपया, जात बा दाढ़ी बनवावे ससुर। हमरे पास पैसा वैसा बाटे नहीं, तू ही ना अपन ला और दे, हमसे ना मतलब है। जब देखा तब ए हो पैसवा दे दे, ए हो पैसवा दे दे, जना बहुत पैसा देहे बाटे ने, रखे बाटी बहुत, बतावत हन। अरे दई दे तू हो, अरे तोका हम बाद में दई देबई। जानती है, अरे एका हम कहे कि 2000 के नोट आई है, छुट्टा नाई ने। अरे जान ला, हमारे पास एको रुपया बा नाई, ई त हम ऐसे बोल दे, बेइज्जती जिन करा, बताई दे। अच्छा बता देत ही, तोरे पास तो हरदम जब देखा तब एको रुपया नाई रहत, भिखारी बना रहबा, भिखारी हरदम। जेबा में एको फूटी कौड़ी रहत नाई, पूरा जर सुलुक का है ने, एको रुपया बाटे नाई तोर लगे। ले रे, जा जल्दी से बनवाई के आओ, देखवार होते हुई ही। देखवारे ना भैया, है नहीं, बहुत समय लागत बाटे, कहाँ बाटेन, कहे रहन कि 12 बजे आ जाब, ये 1 बजे वाला बाटेन। अरे आवत होइहीं, जानती है आजकल के छोट दिन होत है, हैं? अब जानती है इन्हन काम में देर हो ही जात है। अरे भैया राम राम। अरे भैया लक्ष्मण, लक्ष्मण। अरे भैया सीता, सीता। अरे भैया दशरथ, दशरथ। यार पगलई है का तू, हैं? रिश्ता करे है, मजाक फाने है हियाँ? राम राम, लक्ष्मण लक्ष्मण, दशरथ दशरथ, निपोरा चरखा लगाए बाटे है। लड़की के बाप है, कुछ शर्म करा, समझे? लड़किया वाले किहाँ आए बाटे। अरे भैया, गलती होइ गई हो। अरे दरअसल आदत है तनी से। अरे गलती हुई हो तो माफ कर दे। और बतावा, सब बढ़िया बा? हाँ, हाँ भैया, सब बढ़िया बाटे भाई, सही बात करे है। आवा बैठा, बैठा। और बतावा, अरे त कौनो दिक्कत त नाई भाई आवे में? अरे नाही भैया, कौनो दिक्कत नाई भई हो रास्ता में। हाँ, लेकिन जानता है, आवत रहे त करिया करिया सार जवन बड़ी बड़ी दाढ़ी रख के एक लौंडा रहन, भागा जात रहन है, जैसे बोकरवा का दाढ़िया हो। तो दूजा डरहान सरवा, ऐसे ऐसे लड़किया पड़ा है। अगर हमका ऐसे लड़किया के साथ अपने बिटिया के बियाह करे के होई, कसम से बताई, बिटिया कुंवारिन रह जाए राजू, करबे न करी कबहूँ। उजड्ड रहन सार एकदम कि ऐसने मायू बाप होइहीं उनकर। अरे, ई बताओ, ई करियवा त नाई रहा सरवा, रस्तवा में सार जात रहन, लागत है देख लेहन। ओ सार बहुत ऐबी बा साला, आवत सरऊ बताई थे। ई जान ले कि रिश्ता होए न, हम जानत ही। ऐसे सारे जवन है, खुरुम खेही लड़किया हैं, तोर लड़किया, मोटका। अरे तोरो तो लड़किया है, हैं? यस बतावा त जना हमरे ही है। बात करता है, हमका मोटका मोटका कहता है। तू सुखान हा त हम का करी? अरे हम अपने लड़कियन का कमाई खात ही, समझा? तोहार नाई। आवे सारे बताई थे सरऊ, नाही तो पहले एकदम देखवरिये तो होई, एकदम पहले पसंद करी, पहले पसंद होई जाए तब। पता ना सारे पसंद करिहीं कि न करिहीं।